अरे सरफो में भिगोवा रहा, सबुना लगाई लो। सबुना लगाई ली? हाँ। लियो। देखो, जब देखो तब पल्ला बंद। पतोहिया, अरे सुनत हो, यू घरा में यहाँ खदेरुआ रे, ये हरामी सार कनवा में जैसे डट्टी डाए रहत है। अरे निकर बे घर घुसनवा। बप्पा हो, हमारी इज्जत से नाव लिया करो। बस सारे, चुप। तो हमार बाप होस कि हम तोर बाप होई रे? नहीं, तू हमार बाप हो। हरामी साले ने के, जब देखो तब घर में का धरा हो? मेहरारू ही और का धरा का रहा थे? अरे तो बहिरे बैठा लो, बहिरे बैठा लो, बहिरे देखो कि अपन सर सामान के उठा ले जाई तो के जिम्मेदार होई हो? नहीं नबेली ही बहिरे बैठा ली, गाँव के लौंडे आके देखे। हरामी साले, ज्यादा मत कही हमसे ना है, क्यों ना मुँह तूर दे, बताई देत है। कमवा का है, भड़को ना फालतू में यहाँ। कमावा का है, कमावा का है? खेती बाड़ी सब छिंद कइ दी। काहे, हमरे नाव ठेका लिखा है? काहे? और के है घर में हो? बाबूलाल नाई है कि मर गए? चुप सारे, अभी ओकर नाव ना लियो। सारे बियाह कइ दिन तब से तू घर में घुसरा हो, और ऊ तो खैर चलो भाई ओकर बियाह शादी भवे नहीं कीन है। हिसका पटीदारी करत है इनके। चलो नैहरे के आई तुमका। हाँ, कह आओ सार, कह आओ, रह लेबो ओकरे बगैर, घर घुसराऊ रह लेबो। वही तो हमार वीक पॉइंट है, बस तू वहीं से ना चढ़े लागत है। हाँ, चढ़े लागत हो। जा सार घुसर जाओ, जाओ। चल ले। जा हरामी सार घुसर जाओ, जाओ। हरामी साले नहीं के नाक काट लेबो तोहरे सभे हो। चली भैया खेते ना आई तो 2 मिनट चूकब तो मरिहें, पूरा साफ कइ दिहें खेती बारी भैया। अरे भैया कहाँ रहे हो? चौराहे पे गया ना पप्पा। अच्छा अच्छा ठीक है, देखो समय से घरे द्वारे चला जावा करो बाबू, खाना पीना मांग के खाए लीन करो। उनके दोनों गर्ज ना आए कि तुहें हमें पूछिहैं। सही कहा। हरदम सारे खाए पिए पल्ला बंद किहा रहत हैं। बताओ गए हैं जब चार हाथ गोहराए हैं तो पल्ला खोली नहीं कुल। दोनों जने रहे घरे? हाँ भैया, दोनों जने घरे रहे। का बताइए, सब तो गाँव भर में लागत है बेइज्जत कर दे हैं। अरे खाना नाहीं पूछते हो टाइम से, बताओ हम गए रहे खाना खाए, मारे इसके वैसे फिर जाई थे खेते भैया। खेते जात हो तो एक काम करो ना हो, जाओ घरे खाए पी लियो, हम चला जाए खेतवा। अरे बौरहा ना भयो भैया, हम जिंदा हन हो बाबूलाल, हमरे जीते ऐसो आराम कर लियो, ना बाद में नसीब ना होई भैया, पता नहीं किस मेहरारू लड़के पाओ। सही कहा तो, पर ठीक है, जाओ और का। छोड़ो काका, हमरे जाई रहा दो, तू ना जाओ। ओहो, का छोड़ी हो, लेकिन देखो भाई, घूमत टहरत हो साथे, कोनो गलत रास्ता ना सिखायो लड़का के हमरे। अरे ठीक है काका। हाँ ठीक है, जाओ बाबूलाल मांग खाई लियो। ठीक ठीक, जाओ। है। का? कहाँ जात हो? जात रहे चाय पियाई तो हमेशा लेटे रही थे, दिया पिराए लाग। तुसे एक ठो बात कही, गुस्साबो तो नहीं? अरे काहे गुस्साब, तुमका खरती तो जान हाजिर है, कहो। बस थोड़े कपड़ा रखा रहा तो धोए ठहरते हो। अब कपड़ा हमसे धोइबो का? बस, मत तबीयत खराब है। का होई के, बुखार तो ना है? बुखरवे है। हल्का है बुखार, ज्यादा ना है, अब दवाई लिहा आई थे। धोए दियो तब जाओ। अच्छा ठीक है, लाओ लेके आओ। अरे लइबो भाई, कितना टाइम लागत है? अरे लाइत है, यह देखो भिगोए के रखे रहन, धुल नाई पावत रहन, लियो धुल दियो। यह देखो पिढ़ैया ये बाटे, बैठो। धोई दी भाई, हमरे दो जन के सिवाय सिक्के है, है ना? तब का? यह देखो बुरुस यह बा। कहाँ? अब बैठो तू ही बगलिया, तब तो धोई। हाँ, बैठी थे, ये सबनो बाटे। हाँ। नहके में जींस ले लिहन ना, हमहीं धोए के परत है। नाई जानत रहे नी नौबत आई जाई दादा। अरे, इहिम थोड़े पनिया डाल लियो। अच्छा, पहले पानी डाले के परत है? हाँ। गोरी तेरे याद में हम दीवाने बन गए। खत्म। अरे दीवाना वाना बाद में बना, पहले हमार ओढ़निया धोए दे, सुखाई जा जल्दी से। जिनसिया ना धोई? नहीं, ओका बाहर रखिए। चलो, तहार हुकुम सराखो पा। ये धोई दी? हाँ। सबुनिया लगाए पड़ी कि? अरे सरफो में भिगोआ रहा, सबुना लगाई लो। सबुना लगाई ली? हाँ। लियो। नीक से धोयो। काहे, मैलिया रह जाई तो कोनो दिक्कत हुई जाई? अरे बुरुस ना लगाओ ओम्मे। ठीक है। मने खराब हो जाई कि नहीं? अरे ओम्मे सरफो में भिगो रहा, ये सबुना से धोई लियो। लियो, धोई थे भाई, तुमका खरती तो हम बहुत कुछ कह सकी थे। तो करो। देखो छिट्टी परत है, कपड़वा खराब होन जात है। चलो हम चलाई थे, तू धो सफान। लाओ, चलाओ, चलाओ। ई नलो छोड़े लाग आगे। देखबो नाहीं कौनो चीज कि बनत है कि बिलात है। देखी थे भाई, अब पहले घर के कमवा से फुर्सत मिले तब तो बाहरो वाला देखी। और गोभी में सरफ लाग है। अब सफाई गए भाई, अब रहाई दियो। देखो, लौके लाग एकदम। कहाँ फैलावे के है? अरगनिया पे और कहाँ? ठीक है। फैलाई दो, सुखाई दो जल्दी से। और पहिरे नहीं है, ओढ़े नहीं है मने, लाई जाए। हाँ, हाँ, वो है। भौजाई? बदतमीज, अब दुइ झापड़ लगाई, तुमका भौजाई नजर आई थे रे? कपड़वा धोवत ही तब कहन। कपड़वा धोई थे? तब? अरे तो का भा, तबीयत खराब है तोरे भाभी के। अच्छा, का भवा? बुखार चढ़ा है। दिया हुआ पिरात होई। हाँ, पिरात है, दिया पिरात है। तब एका फैलावे लाई दियो, ओकरे बाद में तेल ले लो, ले जाओ, दे यहाँ सार दियो। चला जा, बदतमीजी न करो ना, एक झापड़ मारब अब्बे। हट, सारे। अबे मुँह ताकत हो? नीक बात कहा तो ऐसे बेकार लागत। अच्छा जाओ, नीक बात ना कहा तुम, जाओ, नीक बात कहा था। घर घुसाना हो गया, घर घुसाना एकदम। घर घुसाना हो गया ना। कौनो मेर डांट के भगाए न, फैलाए दी जल्दी से, नहीं फिर मजा ली। अरे, ई कहूँ गउँवा में यहाँ ना बताई दे, जहाँ बेइज्जती होई जाए। देखत हो, बड़ी नरक है ही नहीं यहाँ। होइगा। भौजाई, ओ भौजाई, घरे में घुसर गई बात। का हो भैया? काहे हमें देखी तो भाग लियो रा? अरे गए रहन, थोड़ा काम रहा। अच्छा, अच्छा। तबीयत खराब है का? हाँ। तेल वेल रखे हो? का करबो तेल? भैया के दे देते, भर लगा के दे, यहाँ सार दिया। जा भैया, तोहर मुराही नाहीं छूटत है। मुराही ना, सही बात कही था, देखो गए हवा, वहाँ देखो, वहाँ फैलावत है, वाह। आओ। अरे भैया, तोहरो अगवा गिरी, चिंता ना करो। ऐसा कुछ ना होई। भौजाई का हाल? दिमाग खराब है, भौजाई का हाल है? हरामी साले, गाँव में यहाँ को परपंच कियो बताए जो कि कपड़ा धोत है तो हमसे बुरा क्यों होई ना? अरे यार, धोवत है तो बताए दे तो का हो? धोई थे, धोई थे। बप्पस बताए दे, तार दे यहाँ काट डरे एकदम। बप्पस तो बिल्कुल ना बताए, नहीं वो और मजा ले। बताए कैसे ना हो तुम्हारो का? अरे भैया, कुछ रुपया ले लियो यार, चाय पानी पी लियो बाबू, ना बेइज्जती करवाओ, इज्जत के वाट ना लगवाओ। खाली कपड़ो धोए हो? बस, बस, मैं ओढ़नी धोए ने, एक ठो और कुछ ना है। तो तेल वेल ले लियो, जाके दिया वहाँ सार दियो। मजा लियो, तोहरा बियाह शादी कइ दे तो वही लायक तू रहबो। ओकरे चक्कर में ना रहो, तोरे न्याय हम घर घुसना ना रहबे। अच्छा ठीक है, हम घर में घुसरी थे। हाँ। तुमसे कौन आपत्ति है? हमें आपत्ति है बिल्कुल। कौन आपत्ति है? अरे यार, हरदम पल्लवे बंद रहते, खाना मांगे होते तो सोचे के पड़त है कि पता नहीं कौन मेर उठा बैठा हो। तो खाना मांगे होते तो अपना खाई लिया करो भैया, मांगो का करे, अपना खाओ। वही घरा में यहाँ बनाए के रखबो, वही में अपना लेटबो। तो अपने बाप से कह दो कि एक्स्ट्रा घर बनवा के दे दे, वहीं रहा जाए हमने। काहे? तोहार ना जिम्मेदारी है बनवावे? है जिम्मेदारी, है जिम्मेदारी, लेकिन जब पैसा कमाए को नहीं दी थे, तब हम कहाँ बनवाए ली? खूब कमात है, वही घर में खर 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 नोटिया निकरत है। नोट निकरे चाहे ना निकरे ना, लेकिन साल में यहाँ दुई लड़के पैदा करबो। वही एक्कौ नाई भे, एक्कौ नाई भे, अब बदतमीज तहार चालू होई बा। हरामी साले, भाग ऐसी से। यह करम रह जाए तो होबे करिए। यह करम रह जाए। बप्पस बताई थे जाके। जाओ। अरे हाँ भैया, चटैवा वहरिया साग में हमरे खेतवा में आई जाई। हाँ, हाँ, वह रस्ता पकड़ाई दे। सार कौनी लंगिया हाकत है हो, अब हमरे का होइगा काका? सार काने पर्दा फाड़ डाले, इतना तेज चिल्लाने, मजे से बोलो, सुनित है बहिर नाई हम। का यही खेतवा में भिड़ा रहा तो और कुछ ध्यान वान नाई करत हो। तब का भैया, तोरे काकी तो ना है कि वहीं भिड़ा रही? अरे तब बाबू ललवा है ना, ओकर शादी ब्याह कइ देते हो ना। ए, पहला नंबर तो इज्जत से ना लियो, हमरे लड़का के समझवा, तो लोग हम ना ओका बाबू ललवा कहन, तू के हो, हो काहे वाले? अरे मतलब कहा थे शादी ब्याह कइ दे, थोड़े ठीक ठाक हो जाए, छिछुआरा निहायत घूमत है यार वार। एक बात बताओ रे। हाँ। छिछोरा निहायत? तब और का? सबसे बड़ा तो चिंगड़ा हमें तय देखा थिस, और तो हमरे लड़का के छिछोरा कहा थिस ने? अरे दोस्त, वो हमार साथे संगरी रही थे, तब जानी थे, तो वही का बताई दिया। अच्छा, अच्छा, अच्छा। हमरो सब दोस्ती किहन है अपने जमाना में। यहाँ ऐसा नाहीं कि एक दोस्त जाके दूसरे के दोस्ती बुराई करे, एकरे मतलब कहूँ न कहूँ तू सार हरामखोर हो। अरे हरामखोर ना है, हमरे धन पर। अरे रुका रहो भैया, हाँ भैया, हाँ, कोहरिया से हाँ। अरे यार, का करतो, कुदाई देबो खेतो। हाँ भैया, तो का कहत रहे हो? अरे हम ई कहत रहे ना, हमरे धन पर निगाह डलिहे तो हमें बर्दाश्त होई? मने कवन तोहार जमीन जायदाद तू लिखाई लेते हो, ओकरे कमी है कोनो चीज की धन दौलत के? अरे कमी ना है, लेकिन तो बाद में तुम्हें पता ही चल जाई ना। अच्छा अच्छा, एकरे मतलब तू छिनरई की बात करतो साहब, है नहीं? अब चाहे छिनरई समझो चाहे जवन समझो। चुप्पे चला जाओ ना, लठिया देखा था, मारब जोरते खोपड़िया फाट जाई। भाग सर, भाग ऐसी भाग। जाई तो भड़काओ ना ज्यादा। हरामी साले नहीं के, हमार नीक सुख लड़का आए है, ओकर चुंगली दागे हो, जान पर हम जनता नहीं अपना लड़का कहीं है। मिलो, मिलो दोबारा मार देब, गोड़ अगर ना टूट जाए तो कहो हो। एक तो खेते में साँड़ बहेला परेशान किहा, ऊपर से ना घर कई पूत और पतुआ परेशान किहा। का बे, पलौटिया खेतवा? हाँ भैया, प्यास लाग रहा, केहू के नाहीं सुझात कि एक गिलास पानी खेते में भेज दियो, चिल्ला चिल्लात गटई झुराई जात है। के लई जाई? वहाँ मेहर मटकऊ लइके जइहें पानी, नाहीं जान पायो? मने हम का हुआ भैया, उ देखी थे दूरबीन लगाए हैं। कपड़ा धोवत रहे, कपड़ा। केकर हो? भौजाई का और केकर? वाह रे भैया, वाह रे, बनायो इज्जत, बहुत नीक, बहुत नीक किहो। हम गएन वही पीढ़ा लगाए, भौजाई बैठी रही, ये ससुरऊ टांग फैलाए, मार घसरे हैं ओढ़नी, खूब घसरे हैं। अरे तो बाबू लायकदार, लायकदार पूत हुए ना। डर लागत है यार कि कहूँ ऐसे तुहू ना करो भैया, जहाँ हमार तो जिंदगी नास होइ जाई। ऐसन कौनो बात ना होई बप्पा, जानत हो जब हम कहन कि जाए के काम बताए दे बप्पा से, तो हमें दो झापड़ मारे। खत्म। तू का मारी नहीं? हाँ। अब तो बर्दाश्त नाहीं, अब बिल्कुल बर्दाश्त नाहीं है। अबहीं तक तो बर्दाश्त किहन रहा। अरे तोहर मेहरारू लड़के हो, कपड़ा धो चाहे कुछु करो, हमसे का मतलब है, लेकिन तोहे मारी। हाँ। अब हमरे बर्दाश्त नाहीं, जाइत हम। और सुनो, उनका मेहरारू कहती हमार तबीयत खराब है, तो हमहू बताया है ना कि तेल ले लियो, हाथ गोड़ सारो। नाहीं, ठीक कियो। अहे, एक बात बताओ, वो तोरे दोस्तवा का ना हो, जौन बड़े बड़े बरवा रखाए है, ऐसे ऐसे लगाए रहता टिकवा का? महीन का? महीन का, महीन का। ई बताओ, तू झगड़ा भया तोर दोनों का? नाही तो। तो वो आवत रहा, हाँ, आवा रहा, आवा रहा खेतवा में यहाँ भैया, कहत रहा कि अपने लड़का के समझाई लियो, यहर वहर छिनरई करत हैं, हमरे पता नहीं का धन दौलत पर आँख देखावत है कि ऐसे कुछ कहत रहा भैया। वो बहुत हरामी है बप्पा, ओका चाय पियावे ना लेके गया ना, वही पाए कहत है सब। बस, बस, हम जानत रहन, जानत रहन कुछ ना कुछ। तो हम चली घर वापस। का करे तू चलबो, जाओ तोही खेत बारी देखो, 2 मिनट हम निपट जाई तनी भर। ठीक है, जाओ, मने जाओ। तोहे मारी नहीं तो हम हाल चाल ना लियब। हाँ, हाँ, बिल्कुल। का भे, आराम नाई है? आराम है मुड़ा उड़ा, लेकिन आज गोड़वा पिरात बाटे। ओहो, तहार तो बीमारिये नाई ठीक होते। कौन गोड़वा पिरात है? ये गोड़वा पिरात है यार, फिर लिया है। लाओ दबाई दी भाई, और का कह सकित है? कुछ आराम मिलत है? हाँ, हाँ, मिलत। अच्छा, अच्छा। बहुत नीक भैया, बहुत, बहुत नीक बाबू। ठीक है, ठीक है। नाहीं बच्चा, नाव रोशन करबो। तू ही तो एक लड़का पैदा भय हमरे घर में भैया, जे नाव हमार जान जाओ, ऐसे सुनो ना, चौड़ा कह के हम रोडो घूमब। अरे तो बप्पा का भय, तबीयत खराब है, कहीं दबाई दियो तो हम कहें लाओ दबाई दी थोड़ा। नाहीं, नाहीं तो बच्चा हम कहें कुछ भाई थोड़ी ना, वो बहिरवा खटिवा बिछाए लेते, हुआँ दबोते तब और नीक लागत। गाँव के चार आदमी देखे, बेकार लागी, का मतलब है? और जैसे कहे मतलब हम दबाएं तो तू नाहीं दबाए हो का? तू देखे रहा, तू देखे रहा, तू हमसे पहले पैदा भय रहा? नहीं, तू ही पैदा भयो रहा, तब हम पैदा भयन। तब तू कैसे कह दियो कि हम तोरे में गोड़ दबाए है? हरामी साले, हमरे घर घुसना नाहीं रहे मेहर मटका। हम देखे आए ना कि मेहर मटका नाहीं रहे हो। आज भी वह खुनवा हुआ देख लो, जे अब बोली था ऐसा तब बोलत रहन हो। तो हमें का पता, जब हम संसार में यहाँ रहबे नाहीं कि हम तो का कर रहे हो, हम का जानी। अब तो तोहार बोलिए नाहीं हमें सुनाई पड़त है, जो मेरे बोलबो कि हमें जैसे कान लगा के सुने पड़त है। पहले तो चर्र चर्र करत रहो, जान पड़त पूरा गर्मिया तो तोहरे में भरा है। का करे बियाह शादी कइ दियो रहा जब तू जानत रहे हो? अरे तो हम जानत रहे कि सार तू मेहर मटका ठहर जाबो। अब जलील न करो ज्यादा, कहाँ रहे हो बताइए? हरामी सा दवाई लाके दे देते हो। अरे बताओ, मेहरारू गोड़ दबावा जाते हो, धांस ना गयो? अब दूसरे के मेहरारू दबाई तब वो भारी है, अपने दबाई। अरे तब तो इंसानियत होत है हो कि चलो दूसर के हो दुख पीड़ा में रहा तो दबाई दिहन। ओह, वो तुहका हम ना समझाए पाए अपने। अब एक बात बताओ रे, एक बात बताओ तो बाबू ललवा काहे मारिस रे, काहे मारिस? अरे वो हरामी है ससुर। हाँ, हरामी काहे ना रही, कपड़ा धोवत रहो, कपड़ा धोवत रहो, तो भैया बोला तो हरामी तो रहबे करी। मरो सर, मरो, तोहरे अब हम झाँके ना जाइते, खेते आन रहा पानी पिए सारे, एक गिलास पानी नहीं पूछते तोहरे सबके। आओ तो हियाँ नवा नवा नौटंकी देखो, अपने मारे शर्म से भाग जाओ। सर बताए दिस का बाबू ललवा हो, इनके चक्कर में का का करे के पड़त है हमें। देखो, देखो, जैसे हम मरे नाई, घर खाली नाई किहन, देखो, घुसरी गवा जैसे गए हम चार कान्हे। अरे सारे निकर, पनिया तो पियाई थे घरघुसनवा, मेहर मटकवा। ना निकरी सार, वही टोला जाए परी पानी पिए। मरो सार हरामी। यार चार्जर। हाँ। यार हमार वाली तो कहा थी कि हमें लेके चलो अपने साथे यार। अरे लइके आओ यार, बप्पो देखो तोहरे इतना तुहें मानन मोहात है और हमरे सबका सपोर्ट है। सपोर्ट ना है यार, हम अपने बप्पा की इज्जत नीलाम ना करा चाहित। अरे छोड़ो, जौन होई जौन हमरे देख लेब, चलो अपने बप्पा से पहले पूछ लियो। पूछे वाली बात ना है यार, इतना हम थोड़ा गिरा आदमी हन यार, अपने भैया निहाय। अरे चलो तू ना पूछबो, हमरे पूछी ते बतइबे काका से। मार डरिहे, तोहरन का मरिहे, हम लातन मुकन मरिहे, ये सब बात ना कियो, ठीक है? हम कौनो जुगाड़ लगाए तब बात करब। उ कहती हमें लेके चलो, ना तो हम जान लियो यार वार कहूँ चले जाब दूसरे के साथे। अच्छा। तब वो दूसरे के साथे चले जाए तब तू का करबो? तो हम ये होए ना देब ना, बप्पा से अपने हम बात करित है। हाँ, तब बात करो, ना माने तो लेके भाग जाओ, का करबो? नहीं। भागा के नाम ना ले सरो, कौनो सुन के हमरे बाप से बता दी तो काट डरी हम। देखो, शुभ काम में देर नाई करा जाता है, कौनो तीसर लेके चला जाई, बस तू ताक्यो। सही कहा थे यार, कौनो जुगाड़ लगा के बप्पा से अपने हम बतवाई। चलो बात करो। आओ तो हमरे हाथ। यही दिन रहि गए रहा बाकी, देखे दादा, वहू देख लिहन। कहूँ ना जाब, जब पानी नाहीं केहू पूछ सकते, तो हमहूँ यही खटिया बिछाए बिही, मतलब रहे खेती बारी, चाहे कुल धांस जाए, देखो चाहे ना देखो। बप्पा आज यही लेटा। बप्पा। का हो बाबूलाल? आज दुअरवा लेटा हो, खेतवा ना आई गयो? कहूँ ना जाब, कहूँ ना जाब, खेती बारी भैया देखा है, एक गिलास पानी नाहीं मांगे मिलत है तो का मने ई होई कि राक्षस वाक्षस होई हो? का है तो खेतवा ना देखबो? अब खेतवा रहा चाहे धस जाए, कहूँ ना जाब। का है तो खेत बारी ना देखबो? कुछ ना देखब, अब वीडियो देखब, वीडियो, फिल्म बनत है भैया, फिल्म। कहाँ? यही ससुर मेहर मटकवा गोड़ दबावत है हो अपने मलकिनिया के। गोड़ दबावत रहे? हाँ भैया, पहुँचे तो देखे बैठा दबावत रहे। हम कहन, "धन्य हो प्रभु, धन्य हो पूत हमार।" नहीं, बढ़िया किहो, बैठो, यहीं बैठो, देखो तो उनका करामात का का करत अब है। ऐसे ही देखब बेशर्मौन निहायत ही वल्ला, अब तोहरो देखब भैया, सोचित है तोहरो बियाह शादी कइ दी, तोहरो देख ली करामात, बस चला जाई हम बाबू कहूँ दाजी नहाए चाहे संन्यास ले ली। हमरो कइ देबो? अब कइ दिया, अबे करब तोहरे बाकी है भैया, तोहरो देख ली कारनामे, एक जन कइ तो देखे न भर पायन। एक ठो बात कही बप्पा। एक नाई 10 बात कहो हो। अब गुस्साए जाबो। तोहरे बात गुस्सा नन कबो हो, उल्टा सीधा बात ना करो, खोपड़ी खराब है तो सही गुस्साए जाब। ना, गुस्साने तो ना। हम तो कही थे ना, बियाह में इतना दिन लगा, बढ़िया एक ठो बिटिया से हम बतवाई थे। ई का कहत हो? बतिया पहले पूरा सुन लियो। हाँ। और वो आवे के लिए तैयार ही, कहो तो वही के ले आई, ठीक है, पूरा खर्चा बच जाई। हे बाबूलाल, पूरे गांव भरे पे इज्जत मान मर्यादा बना है और नाक काट लेबो हमार। कोई जान पाई बप्पा तब तो। मने बताओ, गौवा वालन के आँख नाई है, कान नाई है, जानी न पइहैं? उहे घर में गोड़ दबावत है, कोई जान पावा? कपड़ा धोवत है, कोई जान पावा? चुप्पन रात में लेके आए, घर में घुसेर दिया। और सार कहूँ थाना पुलिस हो जाए तब? वो कहे अम्मा पप्पा सब राजी हैं, फोन कइ के कहत हैं, "भैया लइ जाओ, लइ जाओ।" अरे यार, तब तो जान जाओ कि जैसे सोने पे सुहागा, तब देर कौने बात के लायक तोहूँ बैठाई दे, बैठाई दे भैया, तोहरो देखी, वनहु देखी दादा। तो आज ले आई? तो अब्बे चला जाओ भैया, ले आओ, अगर ठीक से जिंदगी काटे तो रहब, और नहीं तो भैया चला जाओ गंगा नहाए हम। नहीं, ठीक से काटब पप्पा। तब ठीक से काटो भैया, तब ले आओ, तोहरे न भरोसे परा रहा बाबू, कम से कम एक गिलास पानी तो मिली। बिल्कुल मिली। जाओ, जाओ भैया, जाओ, हमें सोए दो 2 मिनट। ठीक है, ठीक पप्पा। बहुत दिन खेत रखाए, अब कहूँ ना जाब झाँके, जेकर मर्जी हो जाई, नहीं तो बिलवाई दे। अच्छा, हे सुनत है हो? का? का तो हमरे झाड़ू लगावे ना आवत? अब हम कौने दिन रात खत्ती है, तुम्हारा को काम सिखा ना पाई। अरे ठीक है, जवन कहो तवन करी भाई, आओ का। लगाओ, लगाओ। जिसकी बीबी मोटी, उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी, उसका भी बड़ा नाम है। और जिसकी बीबी पतली, उसका भी बड़ा नाम है। हे हरामखोर, ई के का भगाए लाई रे? हैं? मेहरारू है हमार। ससुरऊ दूसरे बहन बिटिया के यहाँ भगाए के अपने घरे लाए हो, बप्पा जान पइहैं तो काट डरिहैं तू का। बप्पा हो। खत्म। हे देखो। आवत, रुक जाओ। पप्पा के है गोहरावत। आवत। मारी का हो रे? तै हाथ कैसे उठाइस रे खदेरुआ? अरे देखो, कोनो बिटिया भगाए लावा है सार। तू सार हमसे पूछो, हमसे पूछो पहले कि के हुआ? रुक जा बप्पा, गोड़ छुओ, गोड़ छुओ। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। एके सारे के ना छुए, बहुत हरामी। सुन यार, सुन, आँख ना दिखाए लड़का क हमरे, ई पतुआ हुए, हम ऑर्डर दिहन है, सुन, हम ऑर्डर दिहन है। पतुआ हुए? हाँ। मने बगैर बियाह शादी किया पतुआ कहाँ से आई? सारे पूरे गाँव भरन का खवाई देब दू रोज बाद। तार देवरानी आइ गई। अरे तो ठीक है, उड़त रहे बहुत ना। अब समझ में आई भैया। ए बच्चा, देखो, अब हमरे आगे ज्यादा बतकही ना छाँटो। लगाओ भैया, लगाओ, लगाओ। अरे वीडियो बनाओ, देखी, हमहू तो देखी। पिक्चर चलत है बप्पा, झाड़ू ला। भाग जाओ ना ये। फिर कहे तू हमरे लड़का के ऊपर हाथ ना उठाओ, ओकरे ऊपर कबो हाथ ना उठाना। जाओ बच्चा, जाओ घर में जाओ। वाह, देखो, जाओ। देखो, ये कितना हरामी है सार, पतोहिया के छुअत है। झाड़ू लगा, झाड़ू लगाओ, बताइए भाई। अरे निहाल मेहरुआ गोड़ तो ना दबावत है, मेहर मटकाऊ। चलो, आसान नहीं, पटक के मारब। लगा, लगा। हे बप्पा, बप्पा हो। का हो? थोरे लगाई दियो तो। हैं? लगाई दियो तो। तोहरे अम्मा के हिम्मत नाहीं भाई, हमसे काम कराओ। तू कौने खेत के बेथोई हो, हो? अरे जाओ यार, हम कइ लेबै, जाओ। हाँ तो लगाओ, लगाओ सार, मेहर मटका लगाओ, घर घुसनो। संझा खाना बनाए बा, खाई लिहो। चली भैया, अब खाना पीना के व्यवस्था करी, बहार तो दियबे किहन है। हे, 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 उधरिया कहाँ? घर में जाई थे भैया, खाना वाना नहीं बनावे के। उहड़ा जाबो, उहड़ा जाबो, तोहार मेहरारू ना है, अब हमरो मेहरारू घर में है। तब कौनो दिक्कत ना है, तोहार मेहरारू खाना तो बनइबे करी, खाब खाली हम, ठीक है, कौनो दिक्कत नहीं। ऊ सब ना होई पाई, तुहका बनावे परी, हमरे घरा भर खाब। तब तो घर में ना हलाई देबो, तब कहाँ बनइबे यार? तो मेहरुआ हमार जब बहरवा निकरी, तब तो बनइबो हो। हमार मेहरुआ कहाँ रही? तोहार मेहरुआ, हमार मेहरुआ एक कोठरी में रही है, तुहका बात से बहरे रहे परी। ये क्या मतलब, हम अपने मेहरारू लगे सोइबे ना करी? ना, राती वाला बात ना, फिर द्वारा बिछाओ सो, मेहरारू तोहार घर में लेटी है। ना, तोहार मेहरारू बहरे लेटी, हमार मेहरारू अंदर लेटी। अबे फिर बप्पा गोहराई दे, बप्पा लतियाई जाबो। ये सारे बहुत बढ़ा जात है। घर घुसना सारे, पता नहीं कहाँ बैठा रहे।